का करी भइया, यही फुलगेनवा गोहराए रहन। अब आज कौनो मुर्गा नहीं देखाए पड़त बाटे कि केका हम मूड़ी लूटी। कुछ समझ में नहीं आवत है, एको रुपया थैली में बाय नहीं। अब हम का करी, कुछ समझ तो नहीं आवत है हमरे। कौनो उपाय हो भइया, तोहरे लोग बताओ। कुछ ना कुछ तो उपाय करही पड़ी। जब तक एक ठो गाना गुनगुनाई थी, तब भी के जाने के वही करे तो मुर्गा बन जाए। अरे हमरी ओरिया हो राजा, हमरी ओरिया, करवट फेरा हो बलमुआ तू, हमरी ओरिया, करवट फेरा हो बलमुआ तू, हमरी ओरिया, हमरी ओरिया हो राजा, हमरी ओरिया। करवट फेरा हो बलमुआ तू, हमरी ओरिया, करवट फेरा हो बलमुआ तू, हमरी ओरिया। इतना देर से बैठा है, केउ देखायो नहीं परत बाय। का करी, आज कुछ समझ में नहीं आवत, भुखियो लाग बाय। फुलगेनवा गोहराए रहन कि चली आए ऐसे, आए नहीं अबहीं तक। का हो कल्लू, का करे कत्ती हमें गोहराए रहो तू? ए बताओ, का करे कत्ती गोहराए रहो? अरे पगली, कामे से गोहराइब ना, तोका गोहराइब ना, और केका गोहराइब? नहीं तो बताओ, का करे कत्ती गोहराए रहो? आके बैठबू यहाँ 2 मिनट शांति से, तब बताई कि मने अउते तुरंत शुरू होइ जात हू। हाँ बताओ जल्दी, हमें लेट होत बा, हमें जाके घरे में काम करे के बा। देखत हो भइया, अबहीं आई नहीं है कि इन्हें लेट होत बा, इन्हें घर के काम करे के है और हमें फालतू घूमे के है, हमें नहीं घर के काम करे के है। अरे यह बिटिहनिन के ना, काव कहे। देख कलुआ, बिना मतलब के तो गोहरावा ना कर, समझे? कौनो काम रहा करे तब गोहरावा कर, ना ऐसे ऐसे गोहराइबे ना तो कहियो जरूरत रही ना तब हम नहीं आई। काम करत रहे, ओकरे बाद में मम्मी वहाँ ऊपर से चिल्लात रही, और तै बीच में फोन कर देबे कि फुलगेना यहाँ आ जाओ, फुलगेना वहाँ आ जाओ। का करी यार, तोहे बिना देखे रह नहीं पाइत हम। जब देख ली थी, बस तसल्ली हो जात है एक दिन के। एक दिन में हमें तू चेहरा अपन दिखाई चली जावा करो, ओकरे बाद दिन भर हम एक्टिव रहबे। यही तुम मरो और हम जाई थे अपने घरे, जानो? अरे आओगे लौट के जो अभी जा रहे हो तुम, आओगे लौट के जो अभी जा रहे हो तुम, आओगे लौट के जो अभी जा रहे हो तुम, बेकार मेरे सर की कसम खा रही हो तुम, बेकार मेरे सर की कसम खा रही हो तुम। आओगी लौट के जो अभी जा रही हो तुम। ये तो चाहे गाना गाओ, चाहे जौन मन जौन कहो, हम चलेन अपने घरे, अपन काम धाम देखे, तोहरे नाइन लफुआ के नाइन और घूम नहीं पाइब हम। निकम्मा नकारा, ना एको रुपया कमाए के ना धमाए के। हरदम फुलगेना यहाँ चली आओ, फुलगेना वहाँ चली आओ, मार के करकच करे रही है। चली भइया हमहू, काहे से कि आज कोनो मुर्गा मिली नहीं। चली थे आज सुखे काका घरे, चंपा काकी से कुछ कही दही के इन्हें पिटवाई थी और रुपया पैसा ली थी। ई तो भइया यहाँ केउ देखाई नाई परत बाय। भैंस यार बान्ही बाय, घरे दुआरे केउ देखाई नाई परत बाय। चंपा काकी है नाई का? का हो कल्लू, कहाँ हरिया जात हो? का कही काकी, खबर कुछ ऐसे रहा, हम कहेन बताए दी तुहे, तुहुक जानकारी हुए चाही, काहे से कि काका के हंसाई आदत जौन है ना, बहुत खराब हुआ जात बाय। केकर? तोहरे काका का है? हाँ काकी, बहुत यह शायद उजड्डई करे लाग है, बड़के बप्पा के संघरी रह रह के, और उन्हें मतलब संभाल लियो, नहीं हाथ से तोहरे निकल जाई है, तब तू समझी, तोहार काम समझी। हमार फर्ज रहा बताई, हम बताए दिहन, अब आगे तोहार समझे काम हो तो समझो या ना समझो, फिर बाद में हमें ना ये कहियो कि कल्लू बतायो नहीं। बतिया का है, पहले बताओ, कहाँ वह जात है, कहाँ आवत है, तब हम उन्हें बताई कुछ। देखो काकी, हमार बतावे काम है, हम बताए देत बाटी। अब ई ना कहो कि चुगली करत है कल्लू और घर फोरत है। हम तो सोचित है कि शादी ब्याह करे हैं, घर के में कलेश ना आवे, झगड़ा लड़ाई ना होए। अब दूसरे घरे जाए जाए बैठी हैं, चाय पानी मांग मांग पी हैं, खटिया पे सट सट बैठी हैं, बड़के बप्पा के संगरी। अब पुरबहा की हाँ अनहो साइड जात है, खूब मन लब्भा पाए बाटे, चाय पानी पूछ लेथी, तब जात बाटे। अब उन्हें संभाल लियो, नहीं तो तू जाने, तोहार काम जानी। हम तो भैया बताओ, हमार फर्ज रहा, हम बताए दिहन। हाय रे बाप, हाय रे मोर दादा, आवे आज तब हम बताई थई। काकी, 10 ठो रुपया हो तो दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बा। हाँ, हाँ, ले लो कल्लू, 10 रुपया का, 20 रुपया ले लियो। भैया, लागत है काम बनि गए, 10 के जुगाड़ में रहन, 20 मिल गए। चली समोसा वमोसा खाई कुछ, अपना काम बनता, जाए मार खाए सुखे काका। अच्छा काकी, हम चलित बाटी। का भय हो चंपा, आज बड़ा गुस्सा में बाटिउ, कोनो बात है का? ना, ना, पहले तू हम्मा ई बताओ कि तू पुरबहा के यहाँ का करे जात बाटू? हम पुरबहा के यहाँ जाइत है? मने हम का करे कत्ती पुरबहा के यहाँ जाबे? बड़े जन के संघरिया, तू पुरबहा के यहाँ नाई जात हो, हमें बेवकूफ बनावत हो तू। और हंसाई तो चाय पकौड़ी कुल काटत बाटो तू। अरे, ई बतिया तुहसे किए आए कह दीस है, हम नाई समझ पाइत बाटी। जे कहे होई ते झगड़ा लड़ावत बा हमरे तोहरे बीचे में, जानिउ। हम पुरबहा के यहाँ गइबे नाई करेन, बनवारी भाई जात हैं वनही, आपन आवत जात हैं, हम तो जाबो नाई करित है। या साइत 1.5 महीना होई गए, हम कहूँ गइबे नाई करेन है। किए आए रहा घरा, पहिले ई बताओ। कल्लू आए रहिन। कल्लू बताए गइन है कि यह साइत दोनों जने पुरबहा के यहाँ खूब उठत बैठत बाटे और संभाल लेवल है, नाई तो हाथ से निकल जइहैं। सार बहुत एक नंबर का कमीना इंसान बा उ। कुछ लेउगा है का? हाँ, 10 रुपया मांगत रहिन, 20 रुपया दे दिहन है। बस वही उ 20 रुपये में कत्ती सार नौटंकी करे रहा होई। उ बहुत हरामी बाय, यहर वहर घुमाए बझाए सबसे चूतिया बनाए के पैसा लियत है। मिले सरऊ तब उन्हें हम बताई थई। तो भैया, वीडियो कैसन लाग? कल्लू के एक्टिंग कैसन लाग और कैसे चूतिया बनाए 20 रुपया लिहन? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। हमरे चैनल पे जितना जने नया आवत हो भैया, चैनल का सब्सक्राइब कर लियो। खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।